का रे नीलुआ, तोका आवे में कौनो दिक्कत तो नाहीं भय? अरे दीदी अम्मा, तोका का बताऊं, ट्रेनवा में ना जैसे छेड़ी बकरी के नाईं सब ठूस गए रहिन है। जनरल बोगी में आए हैं ना, यही से दिक्कतै दिक्कत भय। कहीं रिजर्वेशन कराए का आए होइत तो आपन सोवत उठत बैठत चली आइत। उतना पैसा कौड़ी कहाँ रहा कि रिजर्वेशन कराए के होते, यही से जनरल बोगी में आए हैं। रेलिया में न दीदी इतना ठूसी ठूसा रहा कि हालत हमार खराब होइ गए। दीदी रे, तनी एक बात ई बताओ, तोरे सास के हम गोड़ छुए, मुँहो से नाहीं बोलिन, कौनो बात बा का? नाही रे नीलुआ, वैसन कौनो बात नाहीं बा। जनबे करत है, घर घर के एक्के जैसन कहानी रहत है। जाए दे, चाहे मुँह से बोले या ना बोले, तै गोड़वा छुए के आपन कर्तव्य पूरा कइ लिए तो। देख दीदी, वैसन कौनो बात रही ना, तो अपने बहिन से छिपाए ना, बताए देबे तहीं लाभ में रहबे। छिपावत नाही तोसे, अपने बहिन से का छिपावे जाई? पहिले हमार बतिया सुनबे, काहे तोका बोलाए है? आज 15 दिन से हमार देवरनिया अपने बहिनिया के बोलाए बा, हमें देखाए देखाए खूब ओका खियावत पियावत बा। हमहू अपने मना में सोचे, खियाओ पियाओ, जितना खियावे पियावे के उतना खियाओ पियाओ। का तोरे एक ठो नोखे सिर के बहिन बा? हमरे बहिन नाय बा, हम बिना बहिन के ही? यही मारे तोका बोलाए है। अगर हमार देवरनिया 15 दिन से अपने बहिन के बोलाए सकत है, तो हम अपने बहिन के काहे नहीं बोलाए सकित? देख दीदी, हम तो वइबे ना करी, तै तो जनबे करत है। हमार मनसेधुआ है एक नंबर के पियक्कड़, रोज पी खाए के आके हमें मारत गरियावत है। यही से जब तै हमें बोलाए, हम तुरंते चली आए। हमें का पता रहा कि यहाँ का होत बा। एक तो हमार मरद पंचर बनावत हिन, और जौन पंचरवा बना के पैसा पावत हिन, कुल पी खाए नावत हिन। अरे नीलुआ, काव करत है रे? चिल्लाए चिल्लाए सबका जनैबे का? कहीं केहू सुन तो नाई लीस कि हमरे छोटकी बहिनिया के मनसेधुआ पंचर बनावत है? अरे नीलुआ, ऐसे ना कहा कर रे। अब्बे हमार देवरनिया सुन ले कि तोर मनसेधुआ पंचर बनावत है, तो हमार मजाक उड़ाई। यहाँ सबके हम बताए है कि हमार बहनोई कलकत्ता में बहुत बड़ा अफसर हैं, और तै तो कुल पोल पट्टिए खोल देते। तोका तो अगवे बतावे चाहत रहा दीदी कि तै यहाँ लंबा लंबा हाँके है। का करी, सबके जैसन बने के लिए हाँके के पड़त है। हमरे बहिनिया के मनसेधुआ 1 लाख रुपया महीना कमात है। दीदी रे, तै कुछ ज्यादा ना हाँकत है। जैसे कहत है हमें कहा दे, तै हमरे घर में देवराना जेठाना का हाल ना जनते। इतना तो चिल्लाए के कहे, पता नहीं हमार देवरनिया सुनबो कीस कि नाही। का करी, वहीं जाके चिल्लाए के कही का? जाए दे दीदी, का बिना मतलब के झूठ मूठ के अपने देवरनिया के जरावत है? जब वो हमें सुनाए सुनाए कहत है तब नाही, का ओसे हम कम हई? हमहू सुनाए सुनाए कही। त यही अपने देवरनिया के सुनाए सुनाए जरावा कर। हम जाई तनी नहाए धोए के 1 घंटा आराम कइ लेई, काहे कि रेलिया में हम बहुत थक गई। आराम किहे बाद में, पहिले चल के कुछ खाए ले। नाही दीदी, हम नहाए धोए के पहिले आराम करीब, ओकरे बादे खाइब। अच्छा ठीक बा, हमार सरिया वहीं रखा बा, नहा के उहे पहिन लिए। ए बिल्लो, बिल्लो, अरे बिलैया कहाँ गे रे? काहे न सुनत है? ई लड़की तो अउर बा, खाए पिए पे ध्याने नहीं देते, जब देखो हरदम सोते रहत है। का कहत है दीदी? का रे बिल्लो, हरदम सोते रहबे, यही तोरे देही दाना लगबे नहीं करते। खाए पिए के तोरे तनको ध्यान बा कि हरदम सोते रहबे? जाके देख जीजी के बहिनिया के, जब देखो हरदम गबर गबर खाते रहत है, एको दाई ओकर मुंह बंद नहीं रहत है। आ एक ठू तय है, खाए के लिए मनवनिया लगावत है। केतना खाइब दीदी, पेटवे भर ना खाइब। कौनो हाही तो हई नहीं कि जब देखो हरदम गबर गबर खाते रहिब। जौन तोरे लिए हार्लिक्सिया लाके रखे हई, काहे ना ओका पीते? कौनो बच्ची तो है ना कि हाथ पकड़ के तोका देवे क होई। देख बहिनी, खाए पिए में तनको लजाए ना, जौन तोर मन करे तौन खा, ताकि बिहान माई के लगा जब जइबे, मोटाए के जइबे, तब ना सब कहिए, "नाई भाई, बहिनिया के यहाँ से आए तो मोटाए के आए।" जैसे जिज्जी के बहिनिया हरदम खात रहत है, वैसे तहू काहे ना खाते? अरे दीदी, हम लोग खाता पीता परिवार के हई, अगहान हई। आ जौन तोहरे जेठानी के बहिनिया बा, कहियो आँखी से देखे नाय बा, तरसी बा, यही लिए हरदम गबर गबर खाते रहत है। अच्छा बहिनी सुन, दाल भात कोहड़ा भुजिया बनावे जात हई, एकरे अलावा अउर तै काव खइबे? जौन तोका खाए के हो कह दे, यही लागे उहो बनाई देई। जौन तोर मन कहे उहे बनाओ ना दीदी, कौनो खाए पिए बिना तरसी थोड़ो नहीं। तब एक काम करत हई बहिनी, अम्मा से कह के तोरे लिए हम पनीर मंगवाई देत हई। तनी एक बात ई बताओ दीदी, तोर जेठनिया का करे अपने बहिनिया के बलाई लिए बा? अरे बहिनी, तब तै जनते नहीं, हमरे संगा पटीदारी होत बा। अगर हम तोका बुलाए लिए ही, तो जिज्जी कैसे पीछे रह सकत हिन? वो अपने बहनिया के बुलाए लीन। हाँ? देखबे ना, जितना दिन तक तै यहाँ ना रहबे, ओसे ज्यादा दिन तक जिज्जी के बहनिया यहाँ रही। लेकिन सुन ले बहनी, जितना दिन तक जिज्जी के बहनिया यहाँ रही ना, ओकर डबल तोका रहे के होई। अगर जिज्जी के बहनिया 20 दिन रही, तो 40 दिन तक रहबे। उनके बहनिया 40 दिन रही, तो 60 दिन तक रहबे, समझे? उनके बहनिया अगर 6 महीना रही, तो साल भर तक रहबे। और उनके बहनिया अगर साल भर तक रही, तो 2 साल तक रहबे। दीदी रे, तै पहले माई से बात कइ ले। जितना दिन तक तै हमें यहाँ रखबे, उतना दिन माई राजी होई रखे के? माई से बात हम कइ लेब, लेकिन जिज्जी के बहनिया जितना दिन रही, उतना डबल दिन तक तोका रहे के पड़ी। जरूरत पड़ी तोर बियाह शादी सब कुछ हम यहीं से कराई देब। बतिया तोरे समझ में आए? एक काम कर, दूधवा गरमा के रखे ही वहीं, जाके एक लोटा निकाल के पी ले। अगर दूधवा में केहू हाथ लगाई तो हमसे बुरा केहू नहीं होई। काहे जीजी, दूधवा का तोरे अकेलवे के लिए आए बा? हाँ, दूधवा हमरे अकेलवे के लिए आए बा। दूधवा हमार मनसेधू लेके आहिन। जे दूधवा लेके आई का कुल वही खोई जाई? सबके लिए दूधवा आए बा, खाली तोरे अकेले के लिए ना आए बा। तू तो हमसे बात ना करो तो अच्छा है। ई हमार देवरान है, हमरे देवरानी जेठानी के मामला है। देखो जीजी, हमरे बहिनियों के कौनो शौक ना चल रहन बा तुमसे बोले बतियाए के। जाए दे रे बहिनी, त चिंता ना कर, तोरे लिए अलग से 3 लीटर दूध मंगवाए देत हई। खाली बोलही से नाय होते, मंगवाए दिया करो। जितना हमार दीदी हमसे नाय कहत बा, ओसे ज्यादा तो तू ही कहनावत है। केका सुनावत बा? हमही के ना सुनावत बा। अरे मंगवावे को तो मंगवाए देव तो का सुनावत बा? हम दोनों बहिन आपस में बतियात है, तू कनवा पार के का करे के सुनत है? वाह वाह, कैसन बात करत है वहाँ। हमरे ही घर में आए के तू दोनों बहिन का गुलगुला पकैबू, हम सुनिब नहीं? जब तू दोनों बहिन गुलगुला पकावत ही, तब तो हम नाई सुने जाइत। आओ हम लोग गुलगुला पकाइब, हम लोग तो शादीशुदा ही। तोरे बहिनिया के मना में काव चलत बा? अबे बिहान के कौनो लड़का के लेके भागी गए, तब का होई? अपने बहिनिया के नाई छिनरी समझे हो का? तू दोनों बहिन हमरे दीदी के अकेला पाए के दबाए लिहू, हम का करे हई? कब से एक लोटा दूध के लेके झमेला हम सुनत हई। अरे घरा भर मिला के जितना तोरे लोग दूधवा पियत हिउ ना, उतना दूधवा तो हम चाह बनाए के पी नाई थे। केतनी बड़ मनई है, उ तो देखई से पता चलत बा, जे अपने साथे एक ठो लुगई लेके ने आवे, अपने बहिन के दुआरी आए के बहिनिया के साड़ी पहिर के खड़ी रहे। बहिन बहिन के साड़ी नाय पहिरित का तोहार साड़ी पहिरे जाई? वैसे हू हमार मनसेधू कलकत्ता में 1 लाख रुपया महीना कमात हिन। चल रे दीदी, का एक लोटा दूध के लेके झमेला मचाए है? अगर अपने मनसेधू से कह दे तो टंकिए बैठाई देइहैं, जब नाला खोलबे तबे दूधवा गिरी। ई कैसन करकचा रोज तोहरे घर में लाग बाय बनवारी के माई? अब तुहें का बताई दीदी, अब कहिब तो ये कहिबू अपने पतोहियन के बुराई बतियात हैं। हमार दोनों पतोहिया ना एक नंबर के नौटंकीबाज बाटिन, पटीदारी में तो चूर हैं। पहले छोटकी अपने बहिनिया के बुलाए लीस, ओके बाद ओकर देखा देखी बड़की अपने बहिनिया के बुलाए लीस। दोनों मिली मिल के मारत हैं घरा के सत्यानाश कहनावत हैं। कैसन तोहर दोनों पतोहिए हैं, अपने मन के होई गइन, सास के बिना पूछे अपने अपने बहिन के बुलाए लीन। दीदी का अपने घरा के बुराई हम बतियाई, ये लोग जैसन करत हैं गरियावे के मना करी कि ना करी? का यहाँ हम धर्मशाला खोल के बैठी है कि जेही आई उहे खाए के चली जाई? एक तो वैसे महंगाई इतना बढ़ा बा, 200 ग्राम कड़ुआ तेल मंगाई थे, 2 दिन चलत है, आ दोनों मिली अपने अपने बहिनिया के बुलाए के रोज पकौड़ी छानत हिन, आधा किलो तेलवा कम पड़ जात है। का करबू बनवारी के माई, अबहिन सबके घर का एक्के कहानी बा। ए अम्मा, तनी 500 रुपया हमें देव तो, हमार बहिनिया पनीर के सब्जी खवैया बा, जाती पनीर लावे। का रे दुल्हनिया, का हमरे पैसा के पेड़ बा कि हिराए दे पैसवा गिर जाई? जौन घर में सब केहू खाई, उहे तोर बहिनियो खाई। जिज्जी के बहिनिया खातिर दूधवा मंगावे के तोहरे पैसा निकल आवत है, और हमरे बहिनिया के पनीर खाए खातिर तोहरे पैसवा नहीं करते। ई कैसन बोलत है हो दुल्हन अपने सास से? इहे बोले के तरीका है? के कहत है इन्हन के हम सास हई? यही दोनों जनी हमार सास हैं। देखो चाची, जेकरे ऊपरा पड़त है उहे जानत है। अबहिन तू हमरे घरा क हाल ना जनती हूँ। मान लो चाची, हमार बहिनिया 10-15 दिन के लिए घूमे टहरे आए बा, काहे कि अबहिन उ कुंवारी बाय ना। और जिज्जी के बहिनिया कौन कुंवारी बा जौन आके बैठी बा? का ओकरे ससुररिया में खाए के ना मिलते? तू ही बताओ चाची, जिज्जी हमसे पटीदारी करत हन कि नहीं करत हन? हम अपने बहिनिया के बुलाए लिए तो हमार देखी देखा वो अपने बहिनिया के बुलाए ली। एमे कौन चीज के पटीदारी है दुल्हन? जैसे तू अपने बहिनिया के बुलाए सकत ही, वैसे बड़कियो तो अपने बहिनिया के बुलाए सकत है। हालांकि हे बा, तोहार बहिनिया कुंवारी बा, बड़की बहिनिया कुंवारी नाय बा, शादीशुदा बा। तोहरे बहिनिया के डर बा, केहू के लेके भाग सकत है, लेकिन बड़की बहिनिया के डर नाय बा, काहे वो शादीशुदा बा। का हो अम्मा, मोहल्ला टोला के मेहरारू के बोलाए के हमरे बहिनिया के बुराई बतियात हउ? हमार बहिनिया केहू के लेके भाग जाई? हमरे बहिनिया के जैसन कौनो इज्जतदार लड़की बटबे नाहीं किहिन। रहा दे दुलहिन, ज्यादा बढ़ चढ़ के अपने बहिनिया के बड़ाई ना बतिया। अबहिन कल्हिये हम अपने आँख से देखे है, तोहार बहिनिया वही गलिवा में खड़ी होके एक ठो लड़का क आँख मारत रही। का हो चाची, हमार बहिनिया घरा से बहरवा निकरबे नाहीं करते, तो कैसे केहू के आँख मार दिहिस? कहीं ऐसन तो ना बा तोहार बिटिया केहू के आँख मारे बा और हमरे बहिनिया के कहत हउ? आपन घर तो सम्हारी नाहीं पावत हउ, चली अब दूसरे घर में चाई चुगलाई बतियावे। अरे तुहें त ई उमर में झूठ बोलही के नाहीं चाही, जाए के कौनो मंदिर में ढोल मजीरा बजावे के चाही। तू तो जैसन पतोह पाए हो बनवारी के माई, ऐसन पतोह से तो भगवाने बचावें। ऐसन पतोह जेकरे घर में रहिहें तो रात दिन तो करकचा होइबे करी।